देख्यो भइया, आइगी चकपेंदवा महारानी। अब पंचायत चली है पूरा दिन, एक जनी जज होई, एक जनी वकील होई, अब वो पंचायत होई यही ते। लेकिन हे जंगलिया नाथ बाबा, सुना है कि तुरे घर मा देर है लेकिन अंधेर नाई है। तुम कुछ ऐसा करो, ऐसा करो भगवान भोलेनाथ कि इनके दोनों के सूँड़ आ परे बड़े बड़े। अरे रुका भइया रुका, यह तो सिर्फ वीडियो के ट्रेलर है, बाकी मजा तो वीडियो मा है। लेकिन वीडियो देखे से पहिले अगर ई चैनल पर नया हो तो ई चैनल का सब्सक्राइब कर लियो और लाइक कर लियो और शेयर कर लियो और कमेंट करके जरूर बताओ कि यो वीडियो तुमका कस लाग। हाँ भइया, जाओ ऐश करो और ई वीडियो के फुल मजा लेओ। बड़ा टाइम होइगा, बड़की जिज्जी आज नाई देखानी, रोज तो अत्ती जुन आई जात रहे, का कहूँ चली तो नाई गई आज? अब इत्थी का होत है? द्वारे ठाड़ मुआयना करत हो का? कि ठाड़ी बाढ़त हो? घरे नाई रहिस होत है? तोरे गोड़े में बिलार बांधी है का रे दुल्हनिया? हर घरी, हर घरी कहूँ ऐसे, कहूँ ऐसे लुपुर लुपुर आवा जावा करत है। तोरे गोड़ा हाथ नाई पिरात है रे? अरे नाही अम्मा, ऐसे कोनो बात नाई है। खड़ी रहनी के पास देखित रहा कि बड़की जिज्जी आज नाई देखात है। हमें लागत है जनो कहूँ चली गई है। चली जाए वा मोटकी, चाहे भठाई जाए, हमरे खुद के से आए। तुमका कौन फिक्र है? तुम काहे परेशान होन जात हो के कत्ती? का कहो? बड़की जिज्जी कहा कहो कि चली जाए कहूँ या तो भठाई जाए। देखो वो मम्मा, एक बात तुम कान खोल के सुन लियो, हमका चाहे जौन कह लियो, लेकिन बड़की जिज्जी के बारे में अगर एक लफ्ज अगर गलत निकाल दिया हो तो हमसे बुरा तुरे लिए कोई होई ना। अरे तुरे अतरा डर नाई है, मुँह मा सूड़ा परे नाई डरात हो, हैं? इम्मेर के तो मुँह फट होई गयो, बूढ़ होई गयो तो का तुहार इम्मेर लिहाज नाई रहेगा का तनको? हाँ? अच्छा, अब हम जानी पावा है, वह तो पूरे गाँव में तुहार दू जने के जोड़ी मशहूर है। हाँ, जान गिन भाई, तुमका चोट लागी तो मोटकी के पिराई, और मोटकी के चोट लागी तो तुमरे पिराई, हम जान गए। अच्छा होई महारानी, हमसे गलती होई गए, होई हम नाई जान पावा रहे, माफ कइ दियो। हाँ तो ठीक है, आज तो मम्मा तुमका माफ कइ देते, लेकिन आइंदा के लिए ध्यान रखियो। हमका चाहे जौन तुम बुरा भला कह लियो, चाहे मारियो लियो, चाहे गरियो लियो, लेकिन बड़की जिज्जी के बारे में एक लफ्ज नहीं कह दो, नहीं तो हमसे बुरा होई ना कोई, बताए दीत है। ललका, अरे ओ ललका। अरे बड़की जिज्जी, वाह भाई वाह, तुहार नाव लिया कि हाजिर होई गयो, तुहार बहुत बड़ी उम्र है, अभी तुका याद ही करित रहन। देखो भइया, आइगी चकपेंदवा महारानी। अब पंचायत चली है पूरा दिन, एक जनी जज होई, एक जनी वकील होई, अब वो पंचायत होई यही ते। लेकिन हे जंगलिया नाथ बाबा, सुना है कि तुरे घर मा देर है लेकिन अंधेर नाई है। तुम कुछ ऐसा करो, ऐसा करो भगवान भोलेनाथ कि इनके दोनों के सूँड़ आ परे बड़े बड़े, इनके दोनों ठौरन के बीच मा इम्मेर झगड़ा लगाई दियो भगवान, इम्मेर झगड़ा लगाई दियो कि लौट के ई दोनों एक ना होई पावे। हे भगवान, हम प्रसाद मानित है, तुरे वहाँ 1.25 किलो लड्डू चढ़ेबे, और अबसी जौन मलमास आवे वाला है, ओमा पहुड़े पहुड़े पैकरमा पूर करबे। इनके दोनों जने के बीच में झगड़ा लगाई दियो भगवान। दुहाई हो जंगलिया नाथ बाबा की। का होइगा ललका, का बात है? ये अम्मा काहे बाहर बड़बड़ात ही, मार बुद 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 करत ही? कुछ झगड़ा लड़ाई होइगा तुसे का? नाही जिज्जी, लड़ाई झगड़ा कुछ नहीं भा, बस तुरंत बारे में बातचीत होत रहा। और ये बूढ़ा का, बूढ़ा गई है सठियाए, तू तो जानते हो आदमी जब बुढ़ात है तो उनके जवानी चर्राए लागत है। हाँ, ये बात तो ललका सही है, ये बात तो बिल्कुल सही बतायो। हंस लियो तुरी चिल चोथियो दोनों, जब परी सूँड़ा तब बतायो आए के हमसे। तो और सुनाओ ललका, और का हाल चाल है? खायो पियो, बनी गवा? हाँ बड़की जिज्जी, हम तो खाए पिए हन, बनावा रहे सबेरवा। सबेरे में बनाए रहो? ठीक है, तब तो जरूर ललका तुम कुछ खासा ही चीज बनाए रहे हो। का बनाए रहो भला, हमहू तो जानी। अरे जिज्जी, का बताई कि का बनावा रहा, रोजे सादा भोजन खात खात जो बिल्कुल जिज्जी पाकी गा रहा, तो आज हमार मन कहिस कि कुछ चटपटा बनाई खाई, तो वह सबेरवा मने बनावा रहा, लोन घुसनी बनावा रहा और पैरुखिया बनावा रहा। जिज्जी, बड़ा मजा आएगा, खूब जम के खावा है, खूब जकड़ के खावा है। अरे ललका, लोन घुसनी और पैरुखिया बनाए रहो, तब हमसे तुम नाय बतायो, बाटी परि गए, जाओ ललका। अरे जिज्जी, हम नाय जानित रहा कि तुमहू का बहुत पसंद है, नहीं तो हम तोरे कत्ती फाजिल बनाई लेते। का कहो ललका कि पसंद? हाय बपाई, हम तो लोन घुसनी और पैरुखिया पाई जाई तो दोसर कोनो भोजन ही ना खाई। हाय, तुम नाय जानते रहो। हाँ बड़की जिज्जी, हम तनको नाय जानित रहा, नहीं तो हम तोरे कत्ती जरूर धई देत। लेकिन जिज्जी, एक बात है, जौन मेर के आजकल महंगाई चलत है, बताओ, टमाटर 200 रुपया किलो सुनित है और मिर्ची 150 मा। हाँ जिज्जी, बताओ, इतना महंगा सब्जी लेके को खाई पाई है? उससे बढ़िया तो यह है लोन घुसनी और पैरुखिया भैया बनाए बनाए खाओ, नीक के नीक, नीक नोहरो में आवत है वो, और कम पैसा में काम हो जात है। हाँ, सही कहो ललका, टमाटर तो बिल्कुल आँखी काढ़े है सही, 250 रुपया, 200 रुपया किलो सुनित है, मिर्ची तो ओके बाप और होन जाती, वह 150, 200 मा बिकात है ससुरी। हाँ जिज्जी, अब तो अस दिन आ गया है कि लागत है मोल सब्जी खरीदे न मिली। अरे ललका, तो मोल सब्जी खरीदे कौन जरूरी है? अब ऐसे सावन भादो आइन गवा है, अदा पुरैना गदा पुरैना दुनियन के साग उपज गवा है मइहाँ, वही का चलो नोच चोच लावा जाए, वही बनावा खावा जाए। और ये सही तो बम फोड़वो निकरे लाग है। हमरे कलुआ बतावत है, वो हारे मछावत है दिन भर, कहत रहे कि बड़की अम्मा रे बम फोड़वा निकरे लाग है। हाँ? आय? बम फोड़वा निकरे लाग? हाँ जिज्जी, सही कहो। यही टाइम पर तो सौने भादो में निकरत है जिज्जी। तब जिज्जी चलो हारे में चलो देखा जाए, कहूँ कुछ जुगाड़ होए खावा जाए। ए जिज्जी, बम फोड़वा के सब्जी हमका बहुत पसंद है। चलो चली ना हार कहीं, चले देखा जाए, कहूँ तो उठाई खुरपा। अरे नाही ललका नाही, अब आज देर होइगा। अब आज बताओ 11-12 बज गए, इतनी दिन हुआ बम फोड़वा पई हो, निकरो रहा होए तो उन सब फुले आएगा होए। अब आज नहीं, काल तड़क्केन रखो, 4 बजे चलो, अस करो कि गाँव के कोई पहुँच ना पावे। और हम तुम पहले चली बखुआ दलावा जाए, खूब जम के खाओ बढ़िया। देख्यो भैया, देख्यो, बम फोड़वा के सब्जी खइहैं, भठाए जाओ तुरी चिरचुअत हो। ए भैया, अब ई सब पाएगी हलंदा मारे बहाना। अब रोज 4 बजे निकल जावा करिहैं ई चिलचुथनिया, और कहिहैं बम फोड़वा खोदे गई रहन, और छुछुवइहैं हार मइहाँ। अरे ललका, तुम्हार सास व देवहर काहे बकबकात ही? उन्हों के ऊपर तनी ध्यान धइलो भाई, हम तुम ठाड़ बतुआए थे, वो तो जनो हमका लगता गुस्सात ही हैं। अरे नाही जिज्जी नाही, अरे उनका बक्का दो, बूढ़ ठूढ़ है, पुरनिया है, कहत है कि जौन बूढ़ ठूढ़ जौन आशीर्वाद दे चाहे सरापे, वो हमरे तुरे दाई मेर लागी, बक्का दो उनका, वो तो पागल है ये है बुढ़िया। लेकिन जिज्जी भूलेउ ना, तड़क्केन चले के है सबेरन 4 बजे, जाने रहो। अरे नाही भूलबे ना, तुम ललका तुम सबेरे पहर तैयार रहो, हम अइबे बलावे हैं, बड़े सबेरे चला जाई। ठीक है जिज्जी, ठीक है। तो भैया सुन्यो, आपो लोग जान लियो कि ई सइत हार मा बम फोड़वा निकरे लाग है। तो अब तुहू सबे जाओ हार मा फरुहा कुदार लइके खोदो बढ़िया से ती, और घरे लाओ, बनाओ खाओ, बड़ी चटपटी सब्जी बनत है। और एक बात, ई कार्टून वाली वीडियो जो तू देखत हो, तो ई राजेश कार्टून वाले के तरफ से देखत हो, तो ई चैनल के यहाँ सब्सक्राइब करे ना भूल्यो। हाँ भैया, अब कमेंट करके जरूर बतायो कि यह वीडियो तुका कस लाग।